हेलो डार्लिंग, आवत हा। आवा। खाया आया? खा ले फिर। कालिन का, कालिन लगे हमरे। हाँ, आवा। अरे भाई। का करा हो? हाँ। एक बार बता दे, हमरे बहुत जोर भूख लाग बा। मरा ना जाता है, का झगड़ो कर देते, रख दे को जा। हाथ रखा था। हाँ। अरे, क्या तू ये घुसरा चला? अरे, पापा, अनहर चापे बा, जैसे तू घेरा के ले जा, पापा, सीना खड़ा हुआ है, पास में। हाँ। कहो, ए भाई, करा चलता घर? अरे यार, भाई, करे कहीं है, तीन ठी गड़हवा खोद दे। हम तो जाते ही खाना खाए, हम तो पूछे बाटे, चल थोड़ा चली। नहीं यार, गड़हवा खोद दे तू अब्बे। तो जा, यहीं रहा, हम जात बाटे। हाँ, जा। अरे यार, बहुत जोर घाम लागत है, भूखो लाग गया है। हम चलते ही घरे, ई सब काम हमसे होए हुआ है ना। हेलो डार्लिंग, और कहाँ पे हो? क्या? अरे चला आवा, मेरे भूख प्यास लगता है ना, ना चला आवा। अरे यार, ई घुरुआ कैसी बतलात बा? लागत है मालोल पटाए बा का ई हो? अरे यार, चला रुका, बताई चला। हेलो डार्लिंग, आवत हा। आवा। खाया आया? खा ले। कालिन का, कालिन लगे हमरे। हाँ, आवा। अभिषेकवा, अभिषेकवा रे। का बात चिल्लात बाटे तू? अरे कुछ बनाए है खाए बरे? हाँ। का बनाए है? रोटी बनाए बाटे और चाय। और कुछ ना बनाए है? नाही, मेवा बनाई तोरे में। जा लेके आओ जल्दी, खाई फिर, भूख लागी। लावत ही। जल्दी से आवा। ना ले। लावा। नीका के नाय? खा देबे पहिले। हाँ, खा। और भैया, राम राम। जय श्री राम। राम राम भैया। राम राम। अरे, हम सबको नंदी बाबा वाले ही। ठीक है? एक दिन दूरी रखा। अरे, दूरी नहीं भैया, तोहार खाए ना। खा ले, मैं खात ही तो। नहीं खाए ना। अरे, कहत है, कुछ पेट पूजा कर लिया, तोहार भला होई। समझत हा? हाँ, हाँ। हाँ, ये शनि बाबा है, नंदी बाबा है, सब नहीं है। जा रे, अब तक वाला आएगा कुछ दे। लावत है। हाँ, कुछ पुण्य कमा लिया। पुण्य कमाला ना, नाश हो जाए तोहार। का बोलता है? अरे, वो ठीक है बोलता है, अगर सेवा सत्कार ना करबे, कुछ दान पुण्य ना करबे, तो का होए बतावा? अरे, एनहू लइके घूमत है, एनहू कुछ अला भला करे जा। अरे, पकड़ा। आवा, बैठा, लागत है। अरे, तू देत है भाई, तू देत है, ला, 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 ला। ला हो। आवाज आएगा। अरे खाई ले आधा, तू खा ले आधा, हम खा ले। अभी पता का? हाँ। खानदान को तो बहुत ऊंचे लागत है। एकर सेवा करे जाना, एकदम नाश हो जाबे। हमार पेट पूजा होइ गवा है। समझा? अरे कहा तो है, एनहू के ले आवा कुछ, एनहू नंदू बाबा कुछ भरपूर दे, एनहू कुछ पेट जा रे अभिषेकवा, जौन कुकुरो उठा रहे, लेके चला आओ। अरे यार भाई करा, जौन हुआँ रखा रहन कुकुरो वाला लाके दे दे बाबा खाए। का हो? कैसे? तोरा ये सब होत है? कैसे मनाई हा? ई का कह दिया तू? तोहार सत्यानाश हो जाए, तोहार सर्वनाश हो जाए। तू कुकुरे जूठ खियावत है हमका बोलाए बोलाए के। तोहार सबके दिमाग खराब है। और का दी तोहका? का देबे, जहर दे दे होते ऐसी अच्छा। ये कुकुरे बिलारे के जूठ खियावत है। का करी अब? बहुत ऊंचन खानदान के लागत है। बड़ा बेवकूफ है ई। बेवकूफ ना है, तोहार नाश हो जाए। एके समझ ले तो। बिला जाएगा साले तू, नाश हो जा तोहार। तोका तेरही करे तोरे पैसा ना मिले। ये नहीं भैकरा कहीं ले आके दे दे। भैकरा कहीं, भैकरा कहीं जहाँ ले आके दे दे, वो का बोलिए कुआं में बनाई के। भाई। दुआरे साधु संत मनई आवत है, तोका आदमी पवित्र खाना खिया, तू कुकुरे बिलारे जूठ खियावत है। पवित्रे तो रहा न खाना जौन खवाए तोका। पवित्र रहा तो दइ दिए होते, नहीं खाइ ले होते लोग का। चला आए यहाँ, कुकुरे बिलारे जूठ देता है। जा, निकरा, निकरा। जा, तू बिला जाबे, तोरे अंग अंग में कीड़ा पड़ जाए। बिला जाबे साले, नाश हो जा तोहार। हाँ, निकरा, चल, निकरा। जा, ए नहीं के, बतावा, शनि बाबा की आए, कुकुरे बिलारे जूठ खिया। हाँ, हाँ, जा। हाँ, नाश हो गया, नाश हो गया। मर जाबे साले तू।